स्कूल एक ऐसी जगह है जहाँ हमारे बाप को लूटा जाता है और हमें कूटा जाता है। यही लिए कहित है, पढ़े से अच्छा घरे रहो और जेबी में कट्टा धरे रहो। पढ़ोगे लिखोगे तो हो जाओगे खराब, घूमोगे टहलोगे बनोगे नवाब। बिल्कुल हमरे जैसा। अरे कल्लू, कहाँ जा रहे हो बेटा? पहली बात तो तू ई सुन लियो, बेटवा हम सिर्फ अपने बाप के होई। कल्लू जात है तोहरे बाप के शादी में। अरे, ई कवन बात हुआ यार? मने तोहरे दिखाई नाहीं परत है, स्कूली बैग लइके कहाँ जाब? हम तुम्हारी उम्र के थे तो हमारे आचरण बहुत अच्छे थे और हम पढ़ने में भी बहुत तेज थे। अच्छा, अगर यतने होशियार हो तो बताओ कि कवन ऐसन चीज है कि वका जतने खिंचबो वतने छोट होत जाई? अरे, ये कैसा सवाल है? तुहें काव लागत रहा कि कल्लू पुछिए ए से एक ठू एप्पल, बी से बड़का एप्पल, सी से छोटका एप्पल, डी से दूसरका एप्पल? ई कल्लू के रीजनिंग के सवाल हुए। भैया, एकर जवाब हम्में तो नाहीं पता है, तुहें पता होए तो बताओ। हमार सवाल हमही का न पता रहे। बीड़ी हुए बीड़ी, जितने खिंचबो वतने छोट होत जाई। अरे साला, इतना आसान था लेकिन मेरी दिमाग में नहीं आया। अच्छा, एक और बताओ, जीएफ के मतलब का होत है? जीएफ? जीएफ माने गर्लफ्रेंड। जीएफ के मतलब होत है गोबर फेंकने वाली। अच्छा। चलो, एक और बताओ, कवन ऐसा वाहन है जेहमें सवारी आगे बैठत हिन और ड्राइवर पीछे बैठत है? ऐसा तो कोई वाहन नहीं होता है, सभी में ड्राइवर आगे बैठता है, सवारियां पीछे बैठती हैं। पता ना रहे तो बोला ना करो, ऐसो वाहन होत है। कौन सा वाहन है? उ नाव हुए नाव, जानत हो, जवन नदिया में चलत है। अरे साला, हद है, इतना आसान आसान क्वेश्चन का आंसर मैं नहीं दे पा रहा हूँ। हमें तो आत्महत्या कर लेनी चाहिए। हमारे जमाने में ये सब नहीं पढ़ाया जाता था। तब काव छगड़ी चरावे के बतावत रहीन? अरे नहीं यार, हमारे जमाने में A square plus B square plus C square plus D square, cos, sine theta, beta, gamma, lambda, ये सब पढ़ाया जाता था। ई सब पढ़ाए पढ़ाए मास्टर लोग तुहें खाली पागल करत हैं। एकर कौनो उपयोग आगे जाए के होत नाई है। काव पढ़े के चाही, अपने दिमाग से सोचे के चाही। हाँ, बात तो सही कह रहे हो यार, आज तक कोई यूज हुआ नहीं। Cos, sine theta, beta, gamma, lambda, सब बेकार में चला गया। कल्लू यार, जितना मैं सोच रहा था उतने भी तुम बुरे नहीं हो। वहू से ज्यादा है का? अरे नहीं यार, तुम हर बात का गलत उत्तर क्यों निकालते हो? तो कल्लू, काहे तुम यार स्कूल से इतनी जल्दी लौट आए? 8-10 लड़के खड़ा रहेन हमरे, मौज मस्ती होत रहा। बस हम कह दिहन, "अल्ली बे नगारा, मास्टर साहेब मर गए, स्कूल है हमारा।" पीछे से मास्टर साहेब आइ गए। अब यतना सुनते भरे में लागिन मारे। केका, तुहका? अरे नाही यार, नरदाहे का। लेकिन कहो तो तू ई बात। कहन तो हम ई बात, लेकिन मास्टर साहेब से कहन कि मास्टर साहेब ऐसे कहत रहे नरदाहे, यह हम रटत रहन कि भुलाई न जाई। अच्छा, तो मार गए नरदाहे। हाँ, जब नरदाहे कायदे के कूटा गए तो लगाइन 100 नंबर। आवा 100 नंबर। अच्छा, फिर? अच्छा, फिर का? 100 नंबर आवा, मास्टर साहेब 100 पकड़ाइन, 100 नंबर चला गवा। अच्छा, तुम जैसे बच्चों की वजह से स्कूलों की संख्या घटती जा रही है। चली भैया, अबहीं सरसों काटे क है। किए पकड़न है तुहें? हो लागतावे लेली परनवा रे, धोखा देले बिया फुलगेनवा रे। हो लागतावे लेली परनवा रे, धोखा देले बिया फुलगेनवा रे। हो दिलवा लगवनी समझ न पवनी, देले बिया दिल पे निसनवा रे। हो लागतावे लेली परनवा रे, धोखा देले बिया फुलगेनवा रे। कल्लू, पढ़ै लिखै के ऐसिक तैसिक, छोलौ घास चरावो भैंसिक। आजकल स्कूल में पढ़ाई लिखाई होतै नाई है, गुल्ली डंडा खेले के सिखावत हैं खाली। स्कूल में आजकल का होत है, सुनो सुखे काका। सुनाओ भैया। भच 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 खिचड़ी पाके, गेदहरे लिहे कटोरा झाँके। हो जब से चढ़ा भगोना, हो जब से चढ़ा भगोना प्राइमरी स्कूले मा, हो गवा पढ़ाई चूल्हे मा ना। हो जब से चढ़ा भगोना प्राइमरी स्कूले मा, पढ़ाई गवा चूल्हे मा ना। हरे 7 बजे जब मैडम आवे, संग मा शीशा कंघी लावे। हो 7 बजे जब मैडम आवे, संग मा शीशा कंघी लावे। हो घंटा घंटा भैया बार झरे स्कूले मा। हो घंटा घंटा भैया बार झरे स्कूले मा, गवा पढ़ाई चूल्हे मा ना। हो घंटा घंटा भैया बार झरे स्कूले मा, गवा पढ़ाई चूल्हे मा ना। हो 12 बजे जब सर जी आवे, साथे चार मोबाइल लावे। हो 12 बजे जब सर जी आवे, संग में चार मोबाइल लावे। हो घंटा घंटा भैया, हो घंटा घंटा भैया बात हुए स्कूले मा, गवा पढ़ाई चूल्हे मा ना। हो घंटा घंटा भैया बात हुए स्कूले मा, गवा पढ़ाई चूल्हे मा ना। कल्लू, गाना तो तोहार बहुत बढ़िया रहा यार, लेकिन अब उ जमाना बदल गई है कल्लू भैया, अब लाग गए बायोमेट्रिक। बायोमेट्रिक नाहीं, बायोमेट्रिक। अरे उहै यार, समझदार के लिए इशारा काफी हुअत है, तू गदहा हो का? नाहीं नाहीं यार, समझदार है तब्बे तो समझ गए। लेकिन कल्लू यार, पढ़ाई वाला जिंदगी राजा के जिंदगी हुअत है। जहिया घरे ढेर काम देखो, उठाई लियो बस्ता, कहि दियो आज बहुत जरूरी है, तो घर वाले नाई कहिहैं कि भैया ना जाओ। सही कहो सुखे काका, हम तो यार आजे होए ना, थोड़े के लेट मा पहुँचन, तो मैडम कहिन, "कल्लू, इतना लेट क्यों आते हो?" तो हम कहेन, "मैडम, इतना चिंता ना करा करो हमार, लड़के गलत समझत हैं।" अरे, आजकल लड़के हमरहुन के बाप हैं ये भैया, तोहरे बर्बाद होए में तनिको कसर नाई है। सुखे काका, अब उ सब छोड़ो बात, हम जवन कहित है यका ध्यान से सुनो। अगर घरे पूछिन कि छुट्टी काहे क होइ गए, तो बताई दिहो ना। काव बताई दियब? कहि दिहो, सर जी के मैडम के बहिन के बिटिया के जेठ के मेहरारू के चचेरी सास के दीदी के लड़की के आदमी के बाबा एक्सपायर होइ गए रहे। काव कहे के, सर जी के मैडम के बहिन के बिटिया के मेहरारू काव जेठ की लड़की के आदमी बाबा एक्सपायर, काव कहे के यार? अरे सुनो यार, तुहें इतना छोट बात नाई याद होत है, लागत है काम गड़बड़ाई देबो यार। एक हफ्ता बाद पढ़े गए रहन, कहूँ घर वाले जान पाइन कि चोरी से बैग उठाए के भाग आयन है, तो बहुत मरिहैं। सुनो, तुहें इतने बात कहे के है यार खाली कि सर जी के मैडम के बहिन के बिटिया के जेठ के मेहरारू के चचेरी सास के दीदी के लड़की के आदमी के बाबा एक्सपायर होइ गए हैं, यही लिए छुट्टी कइ दिहा गए है स्कूल में। अच्छा, अच्छा, समझ गएन। सर जी के मैडम के बहिन के बिटिया के जेठ के मेहरारू के सास के दीदी के का यार, फिर भुलाई गएन यार। अरे यार सुनो, इतना छोटी बात तुहें नाई याद होत है। सुनो, फिर से बताइत है यार। सर जी के मैडम के बहिन के बिटिया के जेठ के मेहरारू के चचेरी सास के दीदी के लड़की के आदमी के बाबा एक्सपायर होइ गए हैं यार। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, समझ गएन अब। अगर गड़बड़ान तो फिर तू जाने, तोहार काम जानी ये सुखे काका। अरे भैया, अगर इतने आईक्यू हमार मजबूत होत तो आज यूपीएससी न टॉप कइ देते। खैर चलो, देखा जाई, जौन कह पाइब तौन कहब। भैया लोग, अगर मामला तनिको गड़बड़ान तो ये जनिहैं, इनके काम जानी।